सैया के साथे मड़ैया मा, मड़ैया मा, बड़ा मजा आए रजैया मा। अरे मोटकी, तै तो यार पूरा बेडइ छकाए ही यार, तनी में ओत्ते चल, हमहू के लेटे दे, ठंड लागत है कि नाहीं? काहे, जहाँ अबहीं तक के धसत रहे हुआँ नाहीं लेटे व्यवस्था है का? जा वहीं लेटो जाए के, नाहीं ये जगह होगा है लेटे का। अरे यार गुस्साओ ना यार, थोड़े देर होइगा आवे मा तो कौन बहुत बड़ी बात होइगा यार, हैं? ओत्ते चलो सोवे दियो हमें। कि तो तू लेटो हियाँ और कि तो हम ही लेटबे, जाने कि नाहीं? जाओ, जाओ कहीं बहरे लेट जाओ, और नहीं तू हियाँ लेटो तो हम जाइते बहरे लेटे, हाँ। अरे यार, तोर दिमाग उमाग सही है कि नाहीं? अरे इतना ठंडी है, वहाँ बहरवा हमें लेटइबो, हैं? कि अपना जाबो बहरवा लेटे? बहरे जइहें लेटे। अब ठंडी वंडी लाग जाए बस, चली दवाई करवाई, हाँ? हाँ, बताओ। जाओ, तोरे 50 ठो जुगुर छुल्ला ही, तो उन्हीं जुगुर छुल्ला के लगे जाओ और वहीं लेटो बैठो। हाँ, वहीं खाओ पियो, वहीं रहो तू, वहीं सो। कोनो घरे आओ जरूरत तुम्हें नाहीं है। देखत हो यार भैया, बिना मतलब के रिसियान ही, गुस्सान ही, गरमान ही, हमार तो दिमाग खराब होइ गा है इससे, बिन मतलब के। अरे कहूँ हित मित्र मिल गए यार, तो हुआँ बोले बतुआए लागेन तो कौन दिक्कत भय, हैं? अरे हित मित्र मिल गए रहे कि हिताइन मित्राइन मिली रही? बहुत ज्यादा तू चपकत हो जाए के हर हर, जा वहीं चपको जाए के, हाँ, वहीं गुजारो रात तू। अब भैया यार, मानी तो है ना यार, अब चली बहरवे लेटी, कौन फायदा है यार बात आगे बढ़ाए? हाँ, बात आगे बढ़ी तो बस लड़ाई झगड़ा होई यार, कहूँ मार मूर दियब तो होना है, ठीक है यार। हाँ। आओ दहिजरा पुतवा, आओ, आओ, तहीं हमें मार पइबे, हम नहीं तुम्हें मारे पाइब। मार मूर देहे बड़का है मारे वाले। आओ उंगलिया तो छुआओ, एक उंगली छुआ देखो ये, अब बता जौन नहीं तौन गत करवाई दी। जाओ चुपाई मार के लेट जाओ, भागिन जाओ, ये तो ठीक हो ना हुई। जाओ ऊपर वाले, पता नहीं कौने जन्म के सजा दिया था हमें तो, ए नास काटे साथे हमार बियाह शादी करवाए दियो। अरे हे, रो ना, ना रो, ते सो अकेले सो, ले ले, रजाई ले ले, गद्दा ले ले, बिस्तर उस्तर ले ले ते, ते सो, हम जाइते बहरे में सो जाओ, लेकिन रो ना यार, हाँ, रो ना, जाइत हम। मारिस उछिंदगाड़ा, हमार नींद भर बेकार कइ दिस। ना अबले हम एक आध नींद सोए होइत। हाँ। अरे मोरी मैया, अब हम का करी? अरे दादा, ई कहाँ से आइगा दहिजरी भूत? ई नास काटा कहाँ से आइगा दादा? लागत है बहिनी अब खाई ली। अरे जौन बड़ी बड़ी आँख है बाप, कितना घौलरा मेर के है। हे चला जा भैया, हट, हट, हट। बिल, बिल दहिजरा पूत बिल। हाँ दादा, हट, हट, हट हरामी, हट, भागे, हट। जैसे मारी कुछ है नहीं हिया। हाँ बाप, तो लागत है खाई ली अब्बे जैसे। बहुत डर लागत है, हे भगवान, भगावे का जल्दी से। हट रे, हट, bill, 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 bill. अरे दादा, हे दादा, हे मोरी मैया, झूठे भाग गए वे, झूठे उन्हें भगाए दिन नहीं लगे, लेटा होते डरौना लागत। अब का करिए, बलहू जाए तो नहीं ठीक है, कैसे बलाई उन्हें। जाओ, हे बम बिलारा महाराज, तोरे गोड़े परित है। जाओ, जाओ, काल आओ, दूधू भातू दियब। जाओ, भाग जाओ, बहुत डर लागत है तुम्हें देखे दादा। भागो हे, भाग जाओ, बम बिलारा महाराज, जाओ। अरे मोरे रमवा, वो बाप परे जाए, ये तो कुछ सुनते ही नहीं है दादा। अब का होई? लागत है खाई ली, एक टक ताकत है दहिजरी पूत, तनिको नजरियो नहीं फेरत है हर बार। हाय दादा, आ जाते हैं, आ जाते हैं कल्लू के पापा, आ जाते जल्दी से, भगवान भेज दे उन्हें, कोनी में चला आवे ना भाई। दहिजरा पूत हमें काटिन के छोड़ी दादा। हे भगवान, कोनी मेर के कैसे गायब करो। हे सुध लियो, हे भगवान, हे कृष्ण मुरारी, भगाओ एका दादा। नहीं भागी भैया, रुको दहिजरी पुतऊ, तू हमें का समझे हो? निकाल बंदूकिया, अब तुम्हें दागिन दिया, मैं भागिन जाओ। हाँ, धरे हन। ताकत हो कचकुचवा नियर का। हम डराए थोड़ा है का? डराए तो रात नहीं है हम। ये ना जानो कि डरात ही मोटका। हाँ, भाग जाओ ना, अब पकड़ टांग फेंक दे तहार। ना जाई भैया, ई लागत है। ना जाई, अब का करी हम दादा, कुल करम कई के हारी हैं, लेकिन ई डोलत नाई दहिजरी पूत। बाप रे बाप, हे राम, कोनो रास्ता दिखाओ दादा, हे भगवान, हे सुजलाल बाबा, कोनो रास्ता निकारो ई। हे समय माता, हे काली मैया, ई बताहर फेरी ओरी कइ लेबे दादा, भगाओ एका दहिजरे पूते कहीं कौनो मेर के। आओ हमार बाबू आओ, तू ना जाओ बहरे लेटे, तू यहीं लेटो दादा। हाय दादा, भाग के दहिजरी पूत ये तो देखिस। कब्बल नाई, ये बम बिलावा बैठा रहा। अरे जौनी मेर के बड़ी बड़ी आँख दादा। अरे एक टक दहिजरी पूत ताके इतना डर लागे, इतना डर लागे कि का बताई। अब हम तू का बहरे लेटे नाई का अब कब्बो। तू आए हो तब भाग नहीं भागत ना रानी। अरे आज बचियन दादा। भाई, का करेक, का करेक हम तोहरे लगे लेटी? हमरे हइने पचासों जुगुर छुल्ला, तो नहीं जुगुर छुल्लवन के लगे चला जाई, सोई जाई। हाँ, का करेक तोहरे लगे लेटी? अरे तब देर कइ दिया तो आवे में यहाँ घर तब गुस्सा नहीं लागत है? हम बताओ, 6 बजे खाना पानी बना के धई दियो, वो ठंडा लल्लाई जात है। और तू कबो 8 बजे अइबो, कबो 9 बजे, कबो 10 बजे राती के अइबो दादा, तब देर नहीं लागत है? अकेले ये डरिया हुए, ये नाते कही थे कि जल्दी आए जावा करो, लेकिन तू ना आए तो जल्दी घर, हमारे गुस्सा के कही दी थे, आओ सोई जाओ, आओ, आओ दादा।